तो welcome back to मेरे चैनल पे आप लोग को स्वागत है। आप लोग कैसे हैं? आशा करते हैं कि अच्छे हैं दोस्तों। भैया, जय राम जी की। आप सबका स्वागत है हमरे भौजी के चैनल पे। भैया, भौजी के एक ही चैनल है भाई, मतलब बताइ चुका है कई बार, लेकिन भाई अब का करी, आवत ही कि भैया हमरो सपोर्ट कइ दे। इनका भैया सबको वीडियो देखा, एक से एक वीडियो बनावत ही छलकउआ। तोरे चैनल का नाम रहा है? रूपा मिथुन ब्लॉग। रूपा मिथुन ब्लॉग। वो बिंदा वाला रूपा, जौन वो मेला वाला रूपा ना? हाँ। रूपा, अपने आप को मेरे हवाले कर दो। बिंदा ठाकुर। देखा, करेंगे ही करता है भैया, डायलॉग मारता है। ये भैया, भौजी ऐसे नाचत है जैसे लागत है, कहत है कि पानी नहरे में आई है। देख। भैया, हम सब मशीन बैठा है, बाकी वो लोग शूट करता है उधर पेड़ के लगे, दिखा दे घूम के, नहीं कहीं है। ये देखिए, शूट कर रहे हैं वीडियो। वो उधर बैठा है सब, एक जने इधर हाँ। ये है भैया, क्या नाम इनका? ये शैलेश है। शैलेश भाई। और हम सब टंकी बैठे ही इधर। इस मशीन पे आवत हैं, त अमरूदन पे ध्यान रहत इनका। अरमूद, अरमूद, एमू करा तनी के। अच्छा भैया, अरमूद ध्यान के का ना रहत। जो चीज पका रहा है, वो चीज महकत है। सबका ध्यान रहत खाए बिना ना। का महाराज? शिवम देखो दौड़ के आ रहे हैं, कैमरामैन है ये। जाते तीन है। महाराज आदमी है ये हमरे। महाराज, बहुत सज्जन आदमी है वो। तो भैया, भौजी अपन मतलब बेटवा छोड़ के आए हैं। आज इनके शायद चैनल मोनेटाइज के लिए अप्लाई हो चुका है। तो समय ये आए, हिलावत रहा तू लुबुर लुबुर तो अरे, मेरा हाथ दर्द होने लगा, बोल। हाथ या ऐसन ब्लॉगिंग ना बन जाता है। बोल। समझू? ओका हाथ थामे एक बार हाथ से। इन्हें कहे दे एक्सरसाइज करा करा। आ लिपस्टिक के ना लगाई के? लिपस्टिक के छूट गए मैं। चाट डाउ सब। देखा। भैया, ये जिंदगी है भाई, हंसी मजाक ऐसन होई चाहिए, तबे जानता है। अब तो जमाना बहुत बेकार हो चुका है, केहू के खुशी केहू के देखी ना जाती है। सही बात है। ठीक है भैया, आप भौजी के जरूर सपोर्ट कर जाए भैया, इन्हें बहुत मेहनत करती हैं, अकेले नहीं यहाँ। और वीडियो ऐसन, ब्लॉगिंग ऐसन बनावा करा जाया करा घर रूम वूम पे, समझू ना? और जौन तोरे हैंडपंप हाँ, ओ हस्बैंड। हस्बैंड हाँ, उनहू के साथे बनावा करा, देखावा करा, बोला करा। हम हस्बैंड के हमका वीडियो में ना लावा, हम शर्माए। वीडियो में ना लावा, शर्मावा का हुआ, जब का करी है, का हुआ थी, जब हाँ, ज्यादा एक्टिंग करते, कहीं हमका वीडियो में ना लावा। भैया, ये टी शर्ट वो की लेन है। तबे जमता है आज। जमत ना, ना, करिए, करिए, देखा, देखा कितना अच्छा ला। तो जब हम आए तबे देखे आज भैया नौ नौ टी शर्ट पहने यहाँ। थोड़ भैया शायद मूड डिस्टर्ब चलता है, जानता है। बहुत डिस्टर्ब है भैया। हम लोग जब आए सवेरे इनसे बात करे के हिम्मत नहीं रहा, बात कैली इनसे। मुँह लटकाए लेटे रहने, बात होत नहीं करे, सीधे चली आए मशीन पे। बैठे थे घर पे, फिर मशीन पे चले आए। कुछ ऐसे भैया बातें होइ गया है, बात ही होइ गया है कि आजकल भैया गांव देश के इतना सपोर्ट आप सब करता है कि केहू खुशी में देखा ना जाता, जानता भाई। सब मतलब बहुत जले पे सोचता है कैसे न हम इनका का कह दी, फंसा दी, सब ये सब हो जानता है, गाँव की ये सिस्टम है। फिलहाल ऐसा कोनो दिक्कत है ना, आप सबका आशीर्वाद है, दुआ है, ऐसा कुछ होए ना। ये बिना अगर हम सब अपने रास्ता पे मतलब ईमानदारी पे चलता ही तो आगे केहू बिगाड़ ना सकत कुछ। लेकिन जमाना यार जे झूठे के दिखावा करता है वो जान ला, ये कलयुग में जान ला अच्छा बना रहत है, और जे अच्छा बन के चलत भैया जान ला वो केथऊ न केथऊ के पीछे परेशान रहत है, फंसा रहत है हमेशा। ये चीज आप सब हमेशा एकर नोटिस करिए, बात तो सही है। ठीक है भैया, ज़्यादा समय न लेब, भौजी कहे बिना जाऊ का इनका प्रतापगढ़ और इनका मतलब सपोर्ट करत जाए भैया, ठीक है, बाय भैया। सब जय हिंद। सपोर्ट करे भैया, बाय। जय हिंद, जय भारत। जय।